का लखत है बे? का लखत है? हाँ। त हमार विरोधी बनबे? नाहीं, तू हमार विरोधी बनबे। हम कह रहू बे, अबकी पंचवर्षी में देखी थी। अरे हारा है बे, हारा हता है। हारे बिना तैयार हो जा, अबकी तोहरे मुँह में ना कोयला करिखा लपेटब। अरे चला यार, मोबिल हम पहले से रखे ही तोहरे मुँह में लपेटे बिना। अगर ना जीते ना तो आपन नाम बदल देब हम। अरे हमहू न जीतब ना तो आपन मूछ मुड़वा देब। हाँ तो मोछ बिन भिगोए छोलावे बिना तैयार रहा। ये रहा हमार अबकी नंबर 1 पे है, तो 4-5 किलो यूरिया लाए ली, अभियान मार के सींच दी, तब एक और भौकाल बने तनी के। सींचे रहे लेकिन ओतिया जात ही है। भगत भाई, जय राम। जय राम, जय राम। और का हाल चाल है? ठीक है प्रधान। ठीक है? हाँ, हाँ। हम तो कहा था यार, और चला कुछ खाए पी आवा ना। खाए पी I? हाँ, दुकानिया में चलत रहे, अब चला घूम आई ओइसे दोनों जने साथे, और जौन मन के खाए पी ले है। नाहीं प्रधान, रहे दा, खा पियब ना। अरे राजू, चलता यार, गाँव मनई हो ना चलबे तो यार का बहरवास हो जाएंगे। अब चला यार, दिन भर में देखा था 50 मनई कोई छिन खवावत पियावत रही, जब गाँव के मनई हमरे ना खाइए तो का हमारे इतना कमाए धमाए सब बेकार है। यार भैया यार, कबो और तो पूछा ना, आज के इतना मेहरबान होता हमरे ऊपर। अरे यार भाई देखा, अबकी पंचवर्षी में लड़वैया है प्रधानी, देखा चर्चा बहुत जोर शोर से होता है, सुने ना है? हाँ, ही भी ना तोका प्रधान कहे है। हाँ तो भाई देखा, अगर अबहिन माहौल ना बनाओगे ना तो अगले पंचवर्षी में कैसे लड़ब फिर? एक ताई यार, हम तो कहते गाँव मनई है, सपोर्ट करे यार, हमहू आगे निकल जाए। और पिछला प्रधान देख ले, रेर के है बहुत, सुने ता जो ना राशन कार्ड अबे तक ना बनवा पाए। हाँ यार, दिक्कत जिला, सपोर्ट करब तोका। हाँ, अबके मैं जीते, हम तो कहते ही। हाँ। हियाँ का करे आ रहे हैं? ये पियरवा देखा थे, पानी लगावे क्या यार भाई? पानी लगाओगे? चाहे जेकरे मशीन से पानी ले ला, सिर्फ हमारा नाम बता दे कि फलाने सिंचाई देई हैं। ठीक है? यार, नगदे दे दे जान तो, नगदे ले जाते तो का जरूरत है नाम बताओ? अरे यार, अब भाई पैसवा कम रहा, बहरहाल इतना कम ना है, हना ले, 200 रुपया रखा, बाकी जौन कम हो कल घरे आग लग जाया है। ना है, 3 घंटा लगभग करत होई। होई जाए? हाँ, हाँ। चला ठीक है, हो कहते मालकिन हर एक तनिक शायद दे आपकी हम देखे रही हैं, आए? दिक्कत एको पैसा के जिन ला यार, हमारा हाथ तोरे ऊपर है। हाँ ठीक है, ऐसे सपोर्ट बनाए रहे, आपकी अपने भाई का आगे बढ़ावा, जीत जाए प्रधानी। ठीक है, ठीक है। ठीक है भैया, चलते यार, कोनो समस्या हो, कोनो दिक्कत हो, घरे आके हमसे मिले। और हाँ, पुराने प्रधान आवे ना, केतनो मिठाई के बोले भाई, उनके कहे में चले जिन, हम तोरे ताई सब कुछ है जान लिया। लेकिन और सबके खान तो ना बदल जाए बे, जैसे जब खड़ा होती ना तो बहुत मिठाऊ मिठाऊ बोलत थी, जीते के बाद चिंतन ना क्यों? अरे यार भैया, सबका अंदाजा, हमहू का अंदाज ले, सबका देखे एक दाई हमहू के देख ले, जे जौन क्यों ना कह देखाया, ओका हम कह देखाऊ, काहे के हमारे नाम बा पेलू पंडा। चला ठीक है, देख लेब तुहू का। ठीक है, चलते हैं, आए? ठीक है। और ध्यान दे रहे हैं, समझा जा, और गाँव में जौन यार दोस्त होए ना, सबका लिया के चला है, संझवा के दे देवे के। चला ठीक है, भेजा बे काज जने। ठीक है भैया, चलते ही। इलेक्शन आई ये तो दुनिया जन घेर घेर वोट मांगी तब तो फिर। अब की हमका हवा तगड़ा बनावे के पड़े। कसो भाई बा? ठीक है भैया। का हो? ऐसा ही दिया राशन वासन यार, कम लइ आवत है। राशन कार्डो में नमो कटवा दे रहा है। तो मारा यार, हम ऐसा कबो कहीं ना आ सकित। वो नहीं, कोटेदार तो कहत रहे न। कोटेदार कैसी तैसी, तू हमारा नाम बता के राशन ले आवा यार। चलो ठीक है, ले आओ प्रधान जी। अब की हमका देख्या। प्रधान तोका तो यार हम देखत है पिछले 5 साल से, ऐसे करिए करिए बाटे। अरे यार भाईवा देखा मस्करी करत है। करिया ही तो का भाई यार, तोहार से एक प्रधान ही है, तोहार से एक मौजा काम धाम करे थे। अब देखा तोहार कॉलोनी में लिस्ट में अपनी नंबर हम मतलब आवे वाली बा तोहार कॉलोनी। हाँ, वो 5 साल जोन तब की वैसे कहत रहे ना, आवे वाली बा, 5 साल बीत गए, अब की आई जे ना? नहीं हो, इलेक्शन पहले वो आई गए, ओके टेंशन तू छोड़ा, जानता है? ऐसा ही माहौल देखे रहा, तनी बनाए रहा हमारे, जे चार जने मिले, बताए रहा, जोन प्रधान हम ओके बहुत अच्छा बाटेन, समझा? अब की ये जीते ही दे, देखा तोहार से एक दू तल्ला मकान बनवाए देब यार। तू तो हम जानते हैं। जानब जरूरी हुआ है भाई। कहत है प्रधान है। भैया, प्रधान है यही हम। अरे प्रधान। हाँ भैया, प्रधान। अरे, ई वाला प्रधान। ए मर्दवा, ऐसा बताओ ना, प्रधान तमाकू चाही? तब और का, अब नाम ली तब है, उतना समझे के चाही ना। देखा, तमाकू माकू जान लेवा यार, ले मसाला खाओ यार, तू बात करत, पकड़ो। हाँ यार प्रधान। अरे यार, देखा, तोहरन से लिए हम भाई प्रधानी लड़े, देखत रहे कि आपन मौजा पीछे जात रहन, हम कहे अब की हम प्रधान बनित बताई, मौजा चमकाई दी एकदम। देखत है पूरा चमकत ही है मौजा। खातिर प्रधान? हाँ। एक आध लाख रुपया होत देते उधार। बस? हाँ, बस थोड़े काम है। वही तो यार ना, 10 दिन बाद ले ले तू, समझा? 10 दिन बाद। 10 दिन बाद? हाँ, 10 दिन बाद ले ले 1 लाख यार। चला ठीक है, मिलब 10 दिन बाद। अब एक चीज और ध्यान दे, हमारे विरोधिया जौन खड़ा बा। अरे, वो नंबर 1 पे जाता है। ना मारा तुहिन तो ऐसे कहबे यार, तो हम हार जाबे। गौना में ओके हल्ला बोलत है, और का हम कहत है? गौना में बोलत है, जाए चुगली कह के यार, हमारे हल्ला बोलावा। हाँ, तो कुछ दे, फिर खर्चा बर्चा करी, पार्टी साल्टी गाँव में एक आध दिन। चला, संझा की आया घरे, लाई ले जौन ले को, 2-4 हजार लाई, पूरे गाँव पार्टी कइ दे, ठीक है? चला, ठीक है। अब ओका अपने दरवाजे खड़ा जिन होए दे, बहुत फेंकू बा ऊ, एका जान ले, बहुत हवा हवाई मारत है। चला, अब ना खड़ा होए देब ना, लेकिन पहले संझवा मिला तो। अरे यार, संझवा के मिलब का? घर आए, 10,000, 15,000 ले आए, आराम से पार्टी करा, दारू सारू सब पियाया, सबका कौनो टेंशन ना है बा हो। ठीक है प्रधान जी, ठीक है। हाँ, बाकी प्रधानी तो यार तोहरे से एक वजह से हम जीते ही जान ले। अरे तब की जिताए रहे, खुल्लम खुल्ला रहे तोर साथ है ना। तो अब क्यों रहा यार, अब की के तोहका बंद करे वाला बा? चला ठीक है। ध्यान दे रहे। कहो भैया सत्यम, ए भैया सत्यम। हाँ भैया। अरे यार, बहरवा उगा देखा, प्रधान आया है नया नया तोहरे किहाँ। अउबे राजू, पानी वानी पिए के ना लाया, पानी ना पियब, ठंडी बहुत तेज गया है। हाँ भैया। हाँ। का बे? हाँ? कहाँ रहे बे? तो यार बहुत दिन बाद देखात है। चला करे परदेस कमाए के आई ना, अब की सोचे थे प्रधानी लड़ ली, वही के माहौल बनवाए आज। तै साले जीतबो करबे प्रधानी? अब देखा यार भाई, दोस्त होय कैसे कहबे, दिल पे छुरी चलावत आ गुरु। अरे जे सच्चाई बोलत ही। सच्चाई ना, तू कह दे, भगवान करे जीता, आगे बढ़ा, गाँव के नाम रोशन करा। चला ठीक है, जब ऐसी बात है, जीता यार, आगे बढ़ा फिर। हाँ, और साथे साथे तू सबका लइके चलब हम। कहाँ हमका लइके चलबे? अरे मतलब विकास करब तोहार सबका। अच्छा, विकास। हाँ। का जानता, हमारे कच्चा घर है, ये देख लेगा, वो अथी बनवाए दे है। परेशान ना हुआ। हाँ। तो का भियान से ईंटा गिरवाई दी? ठीक है। अरे बे, प्रधानिया जीत है दे, वो तो मजाक करी ही। प्रधानिया जीत जाब ना, सबके एक एक तल्ला कॉलोनी आओ, तोका दुई तल्ला कॉलोनी दे। तब तो तू जीतबे यार, टेंशन काहे लेता है? तोरो खींचा, तोरे बबुओ खींचा। अरे यार, एक्के जने खींचा रे, तबो चली। हाँ तो ठीक है यार, कहा तो अब की देखे रहे हम का है। अरे देखत तो है तोका यार, बहुत दिन से, बचपने से। अरे नहीं, हमारे कहा मतलब प्रधानिया में देखे रहा यार, अब की जौन आटे ना, जौन चुनाव निशान आए, वही दाबे। अच्छा। हाँ। तो निशानो बताए दे, हमका दाब देब। अरे अबे निशानवा ना आया बा, अबे समय बाटे हैं। चला ठीक है, वो तो पता चलबे करी। हाँ ठीक है भैया, बाकी अपने बबुआ और एक समझाए दे हाँ। कि वोट हमइन के देंगे। टेंशन नहीं ले, सपोर्ट फुल रहे यार। चला ठीक है, चलते ही आए। चला। जय राम। जय राम। कसो भावा सत्यम? हाँ भैया, के अटे? अरे भैया, तोहरे हियाँ प्रधान ही हो। धे तोरी प्रधान की, परेशान होइ गया ही। वोटे के समय आ गया, सब प्रधाने प्रधान निकरत रहत हन। अरे आवा यार, मौके के प्रधान। अरे भैया, गलती होइ गई भैया। बैठा यार। का बा भैया? कुछ ना, बस ऐसे चला आए हैं। बहुत देखा मौजा का पब्लिक जितना है, हम बहुत मयाइत है। हाँ, वो तो और मयात है। डेली भाई सबके घरे हाजिरी लगाइत है। हाँ, इहो है। तो हम कहे भाई अब पहुँच जाई, हैं? पहुँचब जरूरी है ना। हाँ, हाँ, वो सही है। अब जैसे हमार विरोधिया बा, जौन अब की प्रधानिया लड़े चाहता है। अच्छा, हाँ। हाँ, उ है, उ साला जान ला दिन पे दिन प्रचार में आगे बढ़त चला जाता है। बढ़े दे, दोगला है सर। बिल्कुल, ये चीजें हम यार पब्लिक के बतावे चाहत ही। दोगला है, ओकर उ जीते ना, टेंशन जिन ले, आप जीती हैं। बस जान ला कह दे हम जीत ही गए, धन्य हो गए हम। ठीक है, कॉलोनी बनवाए तो फिर। अरे यार, कॉलोनी का टेंशन ले है यार। काहे का? अरे तू यार बस यही देखा, 2 दिन रुका रहा, बस 2 दिन। देखा। हाँ। उ आए रहन उहो, कहिस का वैसे दुई तल्ला बनवाउबे। आ रहा नहीं है? हाँ। अरे तो तू यार चार तल्ला बनवाइ देब, काहे टेंशन लेहे यार? चला ठीक है, चार तल्ला। हाँ? फिर ओकर लिख के धइ देत ही। लिख के धरा ही ना, स्टाम्प पे लिख देबे यार। चला ठीक है। प्रधानी कस बात यह है। ठीक है प्रधान जी, फिर अबकी पंचवर्षी तोहिन जितबे। बिल्कुल, अब अपने बाबू क कहि देहा कि उनका पेंशन लागे वाली बा, ठीक है? अच्छा। कागजवा देहे रहेन दो चार महीना पहिले, तो असल में हमार जौन पीए बा, उ बहुत रद्दी बा। अच्छा। तो आज हम सब कागज छंटवाए, हम कहे एक काम करा, मौजा क हमरे जितना कागज है हमका लाओ पहले बताई। तो देखे तो हम तोरे बबुओ वाली रहे, तो हम कहे एका तुरंत गए ऑनलाइन करवा दी। ठीक है, और ज्यादा घपला करत हो तो आप ये तो हमका बनाइ ले आप पीए। अरे यार, होए ना जाता, का दिक्कत है यार? हमका दिक्कत कौनो चीज के ना है ना, जानता है? तो कॉलोनिया अपने आप पास कर सकी थे ना? अपने आप पास कइ सकत है, कौनो विशेष ज्यादा दिक्कत ना है, बस साइनिया हम करे के पड़े, कइ देबे। चल ठीक है। हाँ, लेकिन अबकी ना, अगले पंचवर्षीय में तू पीए बनबे हमार। अच्छा। जब जिताए देबे तो। जीतबे, तू काहे टेंशन लेता प्रधान जी? चला ठीक है, बस इतना ही आशीर्वाद बनाए रहा यार, बाकी तो आगे हम लड़ लेबे यार। ठीक है। अब विरोधिया का खड़ा ना होए द्या दरवाजे। ठीक है, अब ना खड़ा होए दे। हाँ, अब चली मिल लेबे उनके नेहुर काका से। चला, चला। का लखत है बे? का लखत है? हाँ। त हमार विरोधी बनबे? नाहीं, तू हमार विरोधी बनबे? हम कह रहू बे, अबकी पंचवर्षी में देखी थी। अरे हारा है बे, हारा हता है। अरे जा, कुकुरे भौंके से कुछ ना हो, जा हटा। का कहते? का कहे? कॉलर छोड़ दे, बता देता, नाहीं गिराए के मारब, सारी प्रधानी तोहार ना भुलाइ जाए भाई। मतलब त हमका गिराए के मरबे? तब का, हल्के में लेता का हमका? एक दाँव गोहार लगाओ ना, पूरे मौजा का आदमी अइहैं, बता देता ही। केउ ना अइहैं तोहरे पीछे, तू आपे देखा। हारे बिना तैयार हो जा, अबकी तोहरे मुँह में ना कोयला करिखा लपेटब। अरे चला यार, मोबिल हम पहले से रखे ही तोहरे मुँह में लपेटे बिना। अरे देखे, अबकी जीत के डंका हमारे बाजे, ताए हार क्यों ना तोहरे दो थम चमड़क चप्पल पहिने गटई में बताया। अरे चला, तू तैयार रहा पे गटई नीचे करे बिना, ठीक है? पूरी मौजा क पब्लिक हमरे साथे बा। अरे जा, जा, दिखाते हैं पब्लिक केकरे साथे अरे बा। तू जा, जा, समझे? हटा, हम बेकार मनई के मुँहे ना लागी। हाँ, तो हमहू तोहरे जैसा आदमी के मुँहे ना लागी। जा, जा। हाँ। अगर ना जीते ना, तो आपन नाम बदल देब हम। अरे, हमहू न जीतब ना, तो आपन मोछ मुड़वाए देब। हाँ, तो मोछ बिन भिगोए, छोलावे बिना तैयार रहा। हाँ, तो तुहू तैयार रहा। हाँ, देख लेब। तुहू देख लेब।